आज खिचड़ी या तोहरे भैया हरे अइहैं कि आज उछिन होइहैं। माई, असरा जिन कहा, अइहैं, ऐसे काहे ना अइहैं? अब आज ढूंढी लोग बाटे तो एक जनी खियाँ से आए बा तो खाऊ है। अच्छा खाबा तो तोहरे कब आए? उहो तो पतोहियो या। तो तोहरे खातिर उ लाए ही। संडिल है, हाँ? या, ठीक है। या देखा, इनका बरे तो ले आए हैं, हमका बरे का हम कुछ चाहे कि नहीं? अरे तो माई का हमेशा ढूंढी थी लोग तू ताना मारा था, तो ये अच्छी बात याटे। तोहरे की भगवान बिटिया देहे यहाँ। अरे बात देहे तो हाँ, तो आवत तो एक पतोहू हियाँ से आई, इनके हियाँ से आज त्योहार, आज चावल आया, जूती चप्पल लेके, हम लेके आया है। अरे तुहू को लाए दे, बताओ कब हो, इनके ना यहाँ गोड़ जड़ात रहन तो लाए दिन। हमारा गोड़ जड़ात है। तुहू को लाए दे। हमका ऊँची एड़ी के ले आया। हाँ, बुढ़ाई ना तू ऊँची एड़ी हाँ, ऊँची एड़ी पहिरब हम। हाँ। भगवान, आज उ दिन लाए देहा कि हमरे जेबा में एक्कौ रुपया नाई न, बहिनी खियाँ खिचड़ी लइ जाए के है, ना तो ओकरे ससुरे वाले काव कहिहें। भगवान, कहाँ से करी हम, बहुत परेशानी है। गाँज देत ही, गाँज देत ही, एका ही भगवान, जिन कौन ले आए देहे यहाँ। ए कमलेश। हाँ बाबू। कहा था बेटवा, बिटिवा खियाँ खिचड़ी लइ जाए के रही। बाबू, बिट्टी खियाँ खिचड़ी जाए के है, जरूरी है। हाँ, आ गया है, अब न आ गया है, न जाए तो का कहिहें ओकरे ससुर वाले। बाबू, बेइज्जती होए। हाँ, लइके जाए, इंतजाम करके पहुँचाए दे, और तई ढूंढी बनवाए ले हा घरा, और तिलवा उलवा बनवाए ले हा। काहे चौंका सारे? बाबू, उनका तिलैया जौन बुढ़उआ, हाँ? हाँ। नौ बच्चा देहे बा, वहीं से जा बाबू उठाए लावा एक ठे। का होए उ? लइके आए बिट्टी खियाँ। ए सर नहीं। का बा बाबू? तिलवा लइ जावा जात है। ए सर नहीं। करे कुकुरी के पिलवा कहत है, तिलवा, तिलवा बन्हाई जात है। हाँ, ओकर तिली लइ लेहा और बनवाई लेहा और लइके जाया। बाबू, एक्कौ रुपया हमरे लगे नाई न। अब कहाँ से जाए भी, हम सोचत ही कि लकड़ी गांजत रहे तब से कि बिट्टी खियाँ खिचड़ी लेके जाए के है। अब भगवान कवन दिन ले आए देहन कि हमरे एक्कौ रुपया नाई, कामो नाई चलता है बाबू। अरे कैसे करा बेटवा, पहुँचावा, इंतजाम करा, नहीं तो बहुत बेइज्जती होए, बहुत ताना मारे जाए बिटिवा। बाबू, उहे तो हमहू सोचत ही कि बिट्टी के सास उस बहुत ताना मारी है ओका। हाँ, और इंतजाम करा, पहुँचावा, तुहू इंतजाम करा, चला हमहू देखत ही कि खियाँ 100-50 रुपया मांगा जाए भाई, और नहीं तुहू अपन गौना में देख ले, केहू के लइ ले, दिन जाए कमाए धमाए के, कैसे हो, नहीं बहुत बेइज्जती होए बेटवा। बाबू, हम एक दिन के लगे गा रहे, तोसी कहे से पहले हाँ। कि बिट्टी खियाँ खिचड़ी लेके जाए के, हम उनहू नहीं यार देन बाबू। जाने बेटवा, कैसे करा, इंतजाम करा और पहुँचावा। जब ताई हम जियत ही, तब ताई पहुँचाए दे, हमरे मरे के बाद चाहे पहुँचाया, चाहे जिन पहुँचाया। एक्कौ रुपया नाइन, भगवान कौन दिन ले आए देहन कि हमरे लगे 10-20 रुपया नाइन बाबू। का करबे, तो ऐसे समय आवत है, सब भगवान परीक्षा लेत हैं। चला इंतजाम कीन जाए पहले। उनसे देखा बाबू, छोटकौस के जान हो उनके लगे, वो तो उनके लगे है ढेर पैसा। चला ठीक है, हम देखब, तुहू देख। ठीक है बाबू। चला, हमें ये लकड़ी थोड़ी समकिया दी तो आवत ही। ठीक है, आवा। समकिया दी। चली देखी का भगवान, एक्को रुपया ना, न काम लागत है, चलत ही देखित है। कतौ बाबू गए हमरे, इंतजाम कइके जान अउबे करे कतौ से। सबके खिचड़ी आवत है, आज हमरे भाई होत त हमरो खिचड़ी आवत। इहे आटे, बिना भाई के बहिन कैसे होत ही, हम आज जाने ही। ई दिन न देखे के परत। कस उदास बैठी है? कुछ ना है वैसे, केस तू बड़ा टेंशन में है? अच्छा, पहले तू बतावा। पहले तू बतावा। पहले तू ही बतावा। हम यही बिना उदास ही कि आज हमरे भाई होते तो हमरो घरे खिचड़ी आवत, हमरे भाई ना आया है, हमका सबसे बड़ी टेंशन यही बिना बाटे। अच्छा, ई बतावा, तू काहे इतना टेंशन में है? हम भाई होई के ना लेके खिचड़ी जाए पावत है बिट्टी खिए, हमरे पास पैसे एको रुपये ना है, इन टेंशन में हम वही बा। तो केहू से मांग लेहे होते, देखे तो होई जाते, बिट्टी खिए खिचड़ी लेके चला जाते। गा रहे, लेकिन व्यवस्था ना हो पाए। कोशिश बहुत करते हैं। का बताई, पता ना भगवान का चाहत हैं, इतना समय खराब ये है कि 1 रुपया हाथ में ना आया है। तोहका ताना मारे वाला केहू ना है ना, हम ही नहीं जो नहीं, केहू ताना न मारे, लेकिन ओके सास ससुर कैसे ताना मारी है बेचारी का। हाँ, बहुत कहत तो ताना मारी। सही है, पता ना भगवान का चाहत हैं। के फोन आइ गया? या, बिपिन के या। हेलो, हाँ बेटी। भैया नमस्ते। नमस्ते बेटी, का हाल है? और का हो, सब ठीक है? ठीक है बेटी, हूँ है। का थी भैया, खिचड़िया लेके ना बता? ना बेटी, आउब, आउब। कब हो गया? आउब बेटी। हमरे दीदी आ रही है, खिचड़ी आई गए, तू कब हो गया? आउब बेटी, जब अंदर रही है। सही कहत है। भगवान कौन दिन हमका ले आए देहा। हेलो। हेलो। हाँ बिट्टी, आउब बिट्टी, आउब, आउब, कुछ ना बिट्टी, कुछ ना, कुछ ना, आउब। कौनो दिक्कत तो नाहीं बा? ना बिट्टी, कुछ ना, कौनो दिक्कत ना है ना, आउब। ठीक है। काट दे फोन। का बताई, काने को ना है कि बेच बाच के दइ दी, खिचड़ी लेके चला जा। सही है। का करी, कुछ समझ ही ना आवत है। का ताई? हाँ बाबू। इंतजाम भा खिचड़िया लइ जाए के? बाबू, कुछ ना है भवा, कौनो व्यवस्था ना हो पावती है। तब का दोनों जने हियाँ बैठ के मोहरवा के भसर भसर लगाए यार, बताया हमसे एको आखर? बाबू, दोनों जने इहे कहत रहे, नहु कहत यहाँ हमारे काने ओने के ना, ना बेच के दे दे, लइ जाते खिचड़िया दे उते, हम बहुत परेशान है। दोनों जने इहे बतलात है कि बिट्टी की खिचड़ी कैसे जाए, भगवान इतना गरीबी दे दे हमका। तो काहे के बताया ना, हियाँ दोनों जने बैठ के भसर भसर लगाया? बताए तो रहे बाबू तोसे कि पैसा ना है हमरे लगे एको रुपये। चला ठीक है बेटवा, हम इंतजाम कहे ही, कुछ लइ जाए के ओका बनवाए के और जल्दी पहुँचाए वहाँ। ले। बाबू, इतना इंतजाम किया। काहे तू मुँह ना लटकाया है भैया, का बात है? बाबू, हम बतावत है। बतावा। इनके भाई बाप हाँ ना है। हाँ। सोचत यहाँ कि हमरे घरे वाले हमका ताना मारिहैं, हमका केउ ले आवे खिचड़ी उचड़ी, यही बारे। ए पागल, यहाँ कबो तोहका केउ ताना मारिस है? तू पतोह ना जाना, हमार बिटिया हो, और ओकरी बाद तोहरे भाई बाप ना यहाँ, तो तोहका केहू कहे ना। कमलेश हाँ, हम ही, के कहे तोहका, के ताना मारे? हाँ। अपन जा रहा, एका जौन पैसा दे, सामान ला दे, ओका बनाई चुनाई के बिटिया खिया पहुँचावा, अपनो धइलू खाई, चिंता जिन की। जानती है, अबे हम जिंदा ही, तोहका कौनो तकलीफ होई ना, न केहू ताना मारे। आराम से जा, बनवा खा रहा, एका बनाई के सामान तू लेके जल्दी जा, पहुँचाया आवा खिचड़ी। ठीक है बाबू। हाँ, ठीक है। हम जाता ही खेते। जा, चला। माई रे, ढूढ़ी तिलवा ना बने का? का होए ढूढ़ी तिलवा? दू दू जनी यहाँ नहीं कि नैहरे से आए, और उहे खावा जाए। तो पता ना का जनी कब उहे आए। तो हमहू लखत रही कि कब आए, कब ना आए। घरे बनवाए के का होए? तो पता ना का जनी कब लेके आई। इहे तो हमहू लखत रही कि कब खिचड़िया आए। ये बेटी, हियाँ आवा। ई का कर बहिन बोलावत है? वो हमरे भैया आवत है ना, तो खिचड़ी लेके ना। हाँ। तो है। अच्छा। ये तो हमहू लखत रहे। अच्छा। भौजी। हाँ, खिचड़ी लेके आवत हमरे भैया। ओसे का करे मंगाऊ हो? रजुआ कहाँ गा? घरे में घुसरा है। ये घरे में घुसरा रही है? एक का करे मंगाऊ? कहाँ गा भगवती गाड़ू? घरे में बाटे। हाँ, घुसरा हाँ घरा में। जा। भगवती गाड़ू घरे में घुसरा रहे तो ओका काम धंधा ना है ना। रजुआ? देखू नहीं हो लड़िया वो वहीं के साथ बड़ी खुशी नजर आवत है। भैया खिचड़ी लेके आवत हैं। ओहो हो, तबे तो खुशी में एकदम हइये यहाँ, नहीं तो कड़ाऊ रस मुँह फुलाए बैठी रहत रहू। आज एकदम भैया आवत हैं तो एकदम लागत है जैसे सोना असरफी लेके आवत हैं। फालतू जिने बोला करत। अरे हाँ, हम फालतू तो बोलते ही, हाँ। बतावत यह। चलिए, एका पहुँचाई दी बिट्टी खिया। हाँ माई, माई प्रणाम। भैया खुश रहा, खुश रहा, दूध भात खा, आजाद से रहा। और ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है। हम कहे चली बिट्टी खिया खिचड़िया पहुँचाई दी। हाँ, भले के है भैया, खिचड़िया के मौसम आए बाटे, तो खिचड़िया तो लई नहीं आवे का। उहे तो। हाँ, और ठीक है। सब बढ़िया है। लावा हो। जा भौजी, कौआत रहो, तोरे भैया आए हैं। भैया आए हैं? अउ माई ठीक है? हाँ भैया, ठीक है। तबीयत पानी ठीक है ना? हाँ, हाँ, ठीक है। चला, ठीक है। हाँ, ठीक है भैया। चला भैया, पानी में पी ले। अरे का हम काटत ही का? ले जा अपने भैया का। चला भैया, पानी पी ले। हाँ, जाना हम काटे दौड़त ही। ले जा। भाई आई के लेके घरे में घुसुर गई। जाना हम काटत ही। माई, हमार ढूढ़ी तिलवा आई गया। हाँ, ले जा खा। हाँ। ले जा खा ढूढ़ी तिलवा। बैठा। भैया बैठा, पानी उनी हम लेके ठीक है बिट्टी, लेके आवा। हाँ। बहुत बढ़िया है, कम से कम हमार बहिन बहुत अच्छे घरे पड़ गया है, हमका ये बहुत खुशी है। भैया पानी उनी पिए। और मेरे भले हैं सब भले हैं बिट्टी। और सब घर, हाँ, बिट्टी, सब भले हैं। ठीक है? हियाँ ठीक है ना तू? हाँ, सब ठीक है। चला, ठीक है। और मेरे सब भले हैं? सब भले हैं बिट्टी। जय राम। जय राम भैया। और का हाल है? सब बढ़िया है। बैठा। अरे कहाँ हूँ जात जाओ, यहाँ आवा। अरे भैया हैं तोहरे लइया, इनका कुछ पूरी सूरी बना खियाऊ, खिचड़ी लेके आए हैं। अरे नहीं, तब खाए पिए कौनो दिक्कत अरे नहीं, हमरे अरे बैठा पहले। अरे यार, बैठा तो है, ये पनिया पे। हाँ, पानी पी ले। अब बिना खाना खाए जाए के बनाया हो? हाँ, सब्जी पराठा बनाए हैं। अरे लाल, खाना वाना ना खाबे। अबे और जगह जाए का है। बनाए हैं इतना दिन से, खाए जाए, बिना खाए जाए ना देबे। अरे नहीं, अबे हमका बहुत जगह जाए, बहुत फतौला है, फिर आवत जात खाबे। खाना वाना खाबे, बिस्कुटवा खाए ले। हाँ, तो बिस्कुटवा खा लेते भाई। और सब घरे भले हैं? चला, बहुत जल्दी में रहा था जब आवत है। का कही, अभी और जगह जाए का है ना? ठीक है। ठीक। कल बहिनी वहाँ पर खिचड़ी देत रहा था कि का बताई? ओ दिन फोन कर रहे, लागत हमार भैया रोवत रहन का, लागत कोनो परेशानी है का? हमरी बड़की पतोहू के लगे से ढूढ़ी तिलवा आइ गवा, आ तोहरे नैहर से का जानी कहिया आए, का जानी कहिया बड़कई पतोहू के हियाँ तुम्हारे ढूढ़ी आई, खिचड़ी आई। बोल अम्मा, ता समय है, बोल ला, हाँ। हमरो तो हमहू फिर बताऊ। तोहार भाई बाप दलेद्दर रहा और कबो लइके आए हैं, बड़ी पतोहू के लगे से आइ गवा खिचड़ी, आ तोहार का दलेद्दर रहा, तोहार बाप का लइके आए? हर बार तो लइके अउते रहे, अब की ना लइके रहा द, तोहरो समय आए, हमरो आए, तो हम बताऊ। उहे मुँहे बात तोहरे, का लइके आई हैं? ऐसे सुना, ऐसे गुटुर गुटुर सुना। तोहार भाई बाप दलेद्दर है, काहे कहाँ तोहार बियाह कइके हम पहटात है। अरे बड़की भौजी के हियाँ से खिचड़ी आई कि तोरे हियाँ से कब आई? अब की ना इसका आवत नहीं आए, हमरो आए। का हमरे हियाँ से आवत ना रहन का? आवत रहन तो सबसे पहले लेड़ुआ लग भागत रहू। अम्मा तो बोलबे करन, तुहू बोला। बड़की दीदी साइड रहत हू, आए अपने ससुरे जाबू, तब पत पूछब तोसी। हाँ, बड़की भौजी काम ना देंगे, हमहिन काम देबे। कि हमरे भैया खिचड़ी लइके ना आए, बहुत टेंशन होती है। अम्मा तो अम्मा बोले, अजन ननद महारानी बाटिन, उनहु बोलती हैं। जब ससुरे जइहें तो पूछब, तब बहुत सेफलाए के आवत ही छोटे भौजी के लगे, तब बड़काई के लगे पहुँची रहत ही। का भका तू भनभनाती है? कुछु नहीं, नहीं, जौन तोरे अम्मा है, यहाँ ताना मारत ही हमका। ताना मारत ही? कहत ही तोरे भैया को तोका कुछ लइके अउते नहीं, तू दलेद्दर रहा, ऐसा हाँ, वैसा हाँ। उनके बाती तू ध्यान ना देवा करा, ठीक है ना? ना लइके आए नक्की। कौनो परेशानी रही होई भैया का, ई हमारा ना लेके आए। इतना तू टेंशन ना लेवा करा, अम्मा के बाती ध्यान ना देवा करा, ठीक है ना? हम तो तोका कुछ ना कहत ही। और के कुछ तो ना कहत होगा? अरे अम्मा त अम्मा बोलबे का, जौन तोरे बहिनी बाटी ना, कुतुर कुतुर बोलत हियाँ, कहत हियाँ क्या लेके आए ना आए, बतावा। तो अच्छा वो बोलत रही नहीं? उनका बोले जाए, उनका जबान बहुत ज्यादा चल गया है ना, तो एक जने बड़काऊ साथे रही है, नहीं तो अगर कुछ बोले लगा तो अम्मा आग लोग ली है, हमरे बिटिया का ऐसे जिन कहा, वैसे जिन कहा, जब कौनो कुछ करिहे तब पता लागे। तो का उनके बोले फर्ज है का, जो हमका बोलत उनके बोले फर्ज ना, बढ़िया हम बोले लागब ना उनका, तो माई जो नहीं है, अब वही लोग नहीं है तुरंत, हमरे बिटिया तू के होते बोले वाला? तू चला, जानतिया खाना वाना कुछ बना है? चला खाना वाना चला खावा जाए। आई है जब आई है, तू टेंशन ना लेवा करा, ठीक है ना? ठीक है। का करत यहाँ? तो आज यो तोहरे भैया, आज खिचड़ी या तोहरे भैया हरे आई है कि आज उछिन होई हैं। माई, इस तरह जिन कहा, आई हैं, ऐसे काहे ना आई हैं? अब आज ढूंढी लोग बाटे, तो एक जनी खियाँ से आए बा, तो खाऊ है। अच्छा, खाबा तो तोहरे कब आए? उहो तो पतो हुआ या? तो तोहरे खातिर उलाई ही। संडे है? या, ठीक है। या देखा, इनका बारे तो ले आए हैं, हमका बारे का हम कुछ चाहे कि नहीं? अरे तो माई का हमेशा ढूंढी थी लोग तू ताना मारा था, तो ये अच्छी बात यार है। तोहरे अखी भगवान बिटिया देहे यहाँ। अरे बात देहे तो हाँ, तो आवत तो एक पतोहू हियाँ से आई गए, इनके हियाँ से आज त्योहार आज आए बा। आज आए बा, मान ला कोनो परेशानी में होइए तो ढीढ़ू तिलवा खातिर मरी जात गया है। अरे सब कहा जात, कहत है, सब आवत है। कहत है, तो बहुत सब ताना मारत है कि तुम पतोह हियाँ से आए कि ना आए। हाँ, आवत तो है ये, आज है ये बहन के हियाँ कुछ ना आया। ये क्या वाला है? आया जूती चप्पल लेके, हम लेके आया है। अरे तुहू को लाए दे, बताओ कब हो, इनके ना आया है, गोड़ जड़ात रहन तो लाए दिन। हमारा गोड़ जड़ात है। तुहू को लाए दे। हमका ऊंची एड़ी के ले आया। हाँ, बुढ़ाई ना तू ऊंची एड़ी हाँ, ऊंची एड़ी पहिरब हम। हाँ, इतना ना बोले चाही माई कि अगर तू ना बोलता तो करे जिए हमेशा लगाए रहा, ठीक है ना? बोले अच्छा ना हो। मुड़े भी चढ़ाए रहा। हाँ, मैं तो चढ़ाए नहीं। का बा हो? अरे यार, देखा था हमारे ससुराल ढूंढी तिलवा ना आया, मार ताना मार के बहाई देती हैं। अरे यार, ढूंढी तिलवा बरे काहे परेशान है? हमारे ससुराल के का बा? हम परेशान ना आई है, परेशानी हम आई, नहीं देखो। माई काहे बरे कलेश करती है घरे में, सब अच्छी बात ना हो। बिट्टी। ए, कहाँ हो? ई बतावा, तोहरे नैहरे ढूंढी तिलवा आए बा, त इनका ना देबू, हमार भाई है, वो हमारे जो है भैया वही, उनका ढूंढी तिलवा ना दे सकतू? हम इनका से कह दिया, हमरे घर से आए, तो हम अपने बारे में नहीं प्रभु, भौजी हमका ना चाहे, तोहरे नैहरे से आया तू खा, हमका ढूंढी अगर ज्यादा बोलू, मारा एक झापड़ नहीं की। हमारा भाई तो देखे था। हाँ, ज्यादा दिमाग मारा वाला दिन भाई ढूंढी तिलवा खातिर जानता है? बिट्टी। लगता है कि कम से कम घरे में जो है, रार न मचावे चाहिए। लाओ भैया। ले। ले, हमरे नैहरे से आए का ढूंढी तिलवा खाऊ। हाँ, खा, उनसे ज्यादा आए बा। अब ढेर के 3-5 दिन करू हमसी। बहुत बोली बोलत रहू। का भा, माई पलागी? हाँ, बना रहा भैया, बना रहा। का भा बिट्टी? कुछ ना भैया, नहीं, कल से हम तोका देखत रहे, ढूंढी तिलवा ना लेके, उ का कहत तोरे नैहरे वाले दलिद्दर, हाँ, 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 ऐसे बोलत रहे। बताओ, कौनो बोले वाले सब है? बुढ़ापा तो है, यही कहत है कि ना, आज कहते नहीं। अरे तो माई, हम लेट होइ गए तो का कहतू, हमरे बहिनी बिटिया कहाँ तू ताना मारबू? हाँ, ताना का मारा क्या है? कहे तो हमें भले कहूँ ना। अब ले आई ही बात दू बोरी में, हाँ। ले, उनके नैहर से एक बोरी आई, हमरे नैहर से दू बोरी, बैठ के आराम से खाऊ। रुका भाई, हम पानी लेके आवत ही। पानी उनी रह दे, अब चलता ही हम। का बा भैया? ना, चलता ही भैया। हाँ? हाँ। अरे रुका ना, कुछ बने उने खा लिया जाए। खाना उना खा ली ना, खाए के भाई। तो हम आई अगवा दी। रुका, आलू पूड़ी सूड़ी बनवा दी, खा ले, हाँ? अरे रच, हम लेट होइ गए, का कहते हैं, तो माई इतना ताना मारती है हमरे बहिनी बिटिया का। बात ले यार भैया, माई बुढ़ापा ही। नहीं। बुढ़ापा ही तो तोहका खातिर रुकत नहीं राजू, नहीं कितना हमरे बहिनी कहाँ कितना ताना उत्तर मार दी। ज्यादा काहे ना हमारे जाता है। काहे ना बोली? बोलत ना हम, हमरे बहिनी कहाँ ताना उत्तर मारते हैं। बियाह कैसे पछतात? देखता है यार कैसे। अरे माई, क्यों बोलता है? बियाह का पछतात के तोका बनो खियावत ना आया, हाँ? बनो खियावत है, हमका जवाब देती रहा है। ला भाई, हम चलता ही। चलो, जाना? भैया, जय राम। हाँ। तू रिसियान जाता है यार, हमका लगता है। भैया, माई है, का करी इनका? पुरनिया ही, उनके बात पे ध्यान दे यार तू। ध्यान का हम अपने बहिनिया को उठा से ना करता ही। हाँ। और ना इतना ताना उत्तर के ना करी, सुनी। अरे यार, ये हमका सबको धमकी दे जाता है। धमकी का देता ही राजू? ये देखा था कितना ताना उत्तर मार दी। हमरे बहिनी कितना हम न रहा हो, तब कितना ताना उत्तर मारे हुई है ये। अरे ठीक है भाई, जय राम। जय राम। चला माई बुढ़ाई ना छठिया यार, तू तोका कहीं देखत जाए, इज्जत हमारे सब का रह जाती है। तू तोका कहे जाए, तू ज्यादा गाला घोटा करे लाग गया है समय।